একটাই ভালো লাগছে না। ভালোটা, আমাকে ভালো কম্বল দিন। अरे, जब तोहरे एकटै भालू बा, त हम का करी? कंबलवा लै। कंबल चदरा खोल, तकिया भैया रजाई खोल, पैंट शर्ट लखनऊआ खोल, साड़ी साया ब्लाउज खोल। अरे भैया, केउ कंबल वंबल लेबा हो? कंबल चदरा भैया खोल, तकिया खोल। अरे अउआ लगा भैया, भाव से देव, आवा पहिले तब। कितने देता है? अरे जवन तोहार मन कहै, अपने मन से बीछा, तब पैसा कौनो बात ना बाटे। हाँ। कितने कहे हैं? कवन निकारी बतावा? रुका। कवन है ई वाला? हाँ यार। जो मेरा को ओढ़नी है क्या यार? मेहरारुआ वाला गद्दा रजाई हम तू दूसर ओढ़त हई, मेहरारू दूसर ओढ़त हईन। अरे यार, बहुत हल्का बा, हम तो उसमें मोटवार बा। हाँ, पाँच रजाई ओढ़ि चलबा। तो कब बेचे नहीं करा तू? अरे भैया, निकरत हई बिना खाएन पिए, ऐसन दिन बैठा कि आज पानी ना मिला। ला, देखा, बहुत खूबसूरत बाटे भैया। अरे तोहरे बुढ़िया के ऊपर बहुत जमे, जा खोल है। हाँ, तो का चाहत हा? खोलिए ना। हाँ, हाँ। अरे खोल, लम्बा तम्बा भैया, डबल बेड के है। हाँ, हाँ। देखत है? हाँ? कितने का है? जाओ ना, देख भैया, आज जान लग दिन खराब बाटे, आज बोहनी ना है भाई, ये जान लग। जौने दे तौने। अच्छा। हाँ। ना है, जब जैसे तू ना हुआ धरो तो हमसे कुछ कहा। अरे जितना तो 150 दे दी, जा ले, खला ला, छोड़। 150। हाँ, दा, जा। 150, जा ले। ला, जा। बोहनी होई। কাকু, কত করে দিচ্ছ? अरे देखो, पहले कौन सा लेना है? আমার তো মনে হচ্ছে না ভালো জিনিস আছে, सोच रहे हैं। लै ले ना, कंबल लै ले। अरे बहुत भाव से देबै, लै ले। देखा। আমার তো মনে হচ্ছে না ভালো আছে। का बोलू? हम बोल रहे थे ना, हमको नहीं लग रहा कोई खास है इसमें। तो दूसरा निकाल दे। আমার একটাই ভালো লাগছে না। ভালোটা, আমাকে ভালো কম্বল দিন। अरे, जब तोहरे एकटै भालू बा, त हम का करी? कंबलवा लै ना, जवन लेके हो, ओके? তোমাকে বিক্রি করার আছে? हाँ, बिक्री करे आई है। তো ভালোটা জিনিসটা আমার ভালো চাই, ঠিক আছে? শুনে লিছো? আমাকে ভালো জিনিসটা দাও। सुनत त बाटी, लेकिन मुझे पसंद नहीं आ रहा है। इधर से देखो, इधर देखिए, इस साइड आइए। অনেক পাতলা আছে জানো, আমার ভালো লাগছে না। अरे, ये देखे में पातर भले बाटे है, अकेल ओढ़बू तबो पसीना होए, डबल रहबू जान लगे एकदम पसीना तल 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 नीचे चुए कुल। কি বলছো তুমি? কি বলতে চাইছো? खड़ी हिंदी में बोलो। हम बोले, क्या बोलना चाहते हैं आप? अरे, ई बहुत गर्मे एहमन, जड़ाए ना तनिको। अच्छा। पसीना होगा इसको ओढ़ने से। अच्छा। हाँ। हमको नहीं लगता ये अच्छी है, मुझे नहीं चाहिए। मुझे अच्छा कंबल दिखाइए तो मैं लेती हूँ, नहीं আমি চললাম বাড়ি, ঠিক আছে? ए, ननका तैं देखाव रे। हाँ, उस्ताद। इनकर बतिया ही ना समझ पावत ही। तो कहाँ हम समझ पावत है? तहूँ साथे हमरे सारे के पैदा है का रे। अरे हम कहाँ समझ पावत है, तुहन बतावा। मोटा कंबल देखा, ई वाला। মনে তো হচ্ছে এটা ভালো। ये निकालें? এটা বার করে একটু দেখিয়ে দেবে আমাকে। हाँ, ये कंबल हमको नजर ठीक आ रहा है, এটা ভালো। कैसे देत बाटा? ई तो 250 का है। ई? ई है 245 का। ई का बाटे? ई का बाटे? अरे तोहरे साइज के बाटे, फर्स्ट क्लास का। काव बाटे, काव बाटे ई? साल ई है, साल, साल। साल बाटे? साल बाटे, बहुत जमे तोहरे ऊपर, देखत हुआ? बहुत जमे, एकदम नंबर एक के जान ले, बहुत जमत बाटे तोहरे ऊपर। यही लै ली है। ठीक है। ये सलिया कहत रहन, अगर ओढ़ लेबू त पसीना छूट जाए। लाई ला, वह सुन के तो हमहू आवत ही। बुढ़वा के नियत ठीक ना लगत बाय, हमके ऐसे ओढ़ावत बाय। अरे प्रचार करत हन बच्ची हो। ও দাম কত বলো তো? 80 रुपए। হ্যাঁ, ও তো দাম না। आवा हे मोटका, तू लेबू? इहे ले ना। ठीक बाटे ई। জানো কত টাকা বলছে? 80 টাকা বলছে, 80 টাকা। আরে, 10 টাকা দেবো, 10 টাকা। এ, তুমি বাংলা জানো না তো বাংলা কেন বলছো? তুমি জানো বাংলা? नहीं, थोड़ा बहुत जान, थोड़ा बहुत खाली, बस। ঠিক আছে, अरे দাও। दे दे, का भाषा दुनिया कड़ो कड़ो करे है यार। गुछिए दो हमके। कह दे, जा ना, चला जा ना, पीछे आ गया बाबा। हाँ, ये दीजिए हमको। गुछिया कहा तहीन, गुछिया माने हम जानबन करत ही, गुछिया माने के जानी है, हो तो चौपटाई के। कैसे बोलत है? ऐसे गुछिया एक दे देत है। लीची ले। এ, তোমরা বুঝবে না, তুমি না কি বলি, তোমরা তো কিছু জানো না। बड़े आई। हमरो जानबो ना, हमरो जानबो ना। জ্বলছো নাকি? हे, जल्दी से पैसा लिया दे दे, जा देखा सूरज डूबत बाटे, देर हो। ঠিক আছে, তোমার টাকাটা পেয়ে যাবে, আমি চললাম, ঠিক আছে? हाँ। তুমি না ওদেরকে দেখাও। हम अच्छा लगत बाटी ना? अरे ये का आदमी लगा? बेचा तही रे नंकवा। अरे पैसवा ना उसे मंगवा। पैसा जाए दा, ऐसा जाए दा, का पैसा लेबा? अरे ना। कुल बिक्री होइ जाए तोहार। हाँ, दे दे, दे दे दे, दे। बेचारी बहुत जड़ात है। अरे, अगर ऐसे ही करत त हमरे लड़किया बच्चा हैं, कुल सराय खाए बिदे मर जाई ही। ई बड़ा पसंद आइ गए बा। अभी के बात एकदम निक लागत बा, हरबरी बात ना आए चाहिए। हाँ, तो हम भी दे देता तो। कहो दीदी, हमहू ले लेई का कंबलवा? तो का करबू? तू तो पैरा पाले हूँ, लड़के बच्चा लइको लड़त हूँ में। अरे, अच्छा, हे। हम ले लेता है। कैसे देता है हो? का? अरे, कम्बलवा खोलिया कैसे देता है? हे, ये है 200 का। अरे, पल्ली है रे, तोहन से तो दिहे रहा का, जौन फाट गई। अरे, हमहीं जवन, कवन? अरे, वो था। अरे, तू सब अरे, रख ला अपन, हम जात बाटी, हमार ना चाहिए। ना लेबू का? तू ही नैन मटका खाए ला, ला, ला तू, हमार ना चाहिए। इतना हपस बा, देख ले, इतना हपस बा, जा, जा हटा ऐसे। दे दे, कैसे देता है? दे देता वैसे हम जाए तो बहुत बड़ा आवा हो, ये देत है न, वैसे ही आवा। अरे, पैसा के देब कि वैसे ही देब भाई? हमरे बाल बच्चा नाहीं हैं, बतावत हूँ। एक जनी के वैसे देब तो और सब है। इनका देहा अगर वैसे तो हमहू लेब वैसे ही। एका जान लेहा तू। तू का कर, तू तो पैरा पाले हूँ। अरे तू तो भाई, चुप रहा ना। अरे भैया, झगड़ा जिन करा जाओ, उनके तो जड़ाता ही न होए। अरे वो थक पैरा गोनरा बनाए हैं। गोनरा बनवाए और हैं। ऊपर से जूट वाला बोरा बिछाए हैं। हाँ, हाँ। और भेड़िया हवा कंबल होए। भेड़िया हवा के बारे कम्बल है। गाड़ा था वैसे ही गाड़ा उनके। ओढ़ा थी। उहे कहा था। देखत ना है, कुल बरवा लाग बा पूरा देहिया में एकदम वा उज्जर उज्जर वैसे ही। ज्यादा ना बोलता बुढ़ऊ। आई आप बेचे की ये देखत आ का है। अच्छा ले ल तू, हम जात हई। से देत है। 150 रुपये दे दे, ले जा। 150 के? है 50 रुपये ले ले। जा ले आवा बोहनी के टाइम जा। एक तो किलो फ्री में लग जात है। हम सब इतनी दूर से आए बाटी कमाए खाए बदे, अगर ऐसे ही सबके फ्री में दे के जाब तो का होए पंचो? ए, दे देता। अरे भैया, तोहू सब कुछ बोलत जा, बतावा, अब यही हम चार लात खाए वाला काम करत हई कि हम कपड़ा बेचत हई? कपड़ा बेचे। नाही भैया, अभी ना पैसा के ना दे पा। लाइल हो जो भैया, जाड़ा के अंतिम समय चलत हो। लाइल भैया, अगले साल काम दे। कंबल, चदरा, तकिया, तकिया खोल, जवन मन कहे भैया, कुल ले जा। हाँ भैया, साड़ी साया ब्लाउज बा ये भैया, सूट वूट बाटे है। आवज भैया ले ले जे कहाँ बाटे हो। ऐसन गाँव पहुँचे भैया न, पूरा दिन बिगड़ गए। आज सवेरे काज नहीं केकर मुँह देख के उठा रहे भैया। एक्कौ अठन्नी से दर्शन नाई भई, जहाँ गए है उहा इहे के फ्री में दे दे, हम बहुत सुंदर हई, हेई हई, हाउ हई, बाद में पैसा अगर ऐसे ऐसे बाद में देही तो हम का करब बतावा? घरे वाले का कर, घरे वाले सोचत हन गहन कमाए, अब हियाँ फ्री में बाँटब त और का होए?